आवा चला। चला। बड़ा किचाहिन तू कइ देहे, नान के गदेला लइके, अब इहिम तोहूँ के ढोवा। एक तो टिकट तू कटाया नाहीं है। तोहई ढोवत हऊ। हाँ, तोहरे पे गा बिहा, उ सोवत नाहीं बाना रे, सुठा रहत हा। हम का कहत हई, कौनो सीट पीट देख के धीरे से एडजस्ट हो जाए, ये नहीं उठाते ना। मारा एक लात, उठ जाए। हाँ, रुका आवा, तू कहबू जल्दी उठे, तोसे डेराई जाई, इतनी मोट खाऊ। ए भाई साहब, ए रे अच्छी जगह दे दे, नान के लड़के ले हई। इ त भैंसा पसरा है, उठौते ना। ए भैया, ए भैया, चुंडा हऊ भैया। का? तई भैया, तनी थोड़ी जगह दे। अरे रचिक जगह दे, इधर देखा, नान के गदेला ले है। हे, ले, ले, बीमार अच्छा, उमार है का? नहीं, बैठ जा, गाँव देश के मेहरारू, बैठ जा। बैठ जाई ना? बैठ जा। बैठा, बैठा। और सरका रची। तई और सरका। गदेला और रची सवाई ले। सरका, सरका। बहुत सही। हाँ, ठीक बा। तनी बैठे दे। ला मोबाइल के पकड़ा, गदेलवा सवाई ली, पूरा जगह ही रिजर्व कर ली। और का, धीरे से ऐसे चालाकी कर ली। गदेलवा सो, रची उठ जाता ना, खड़ा हो गई रची। हे, हम का सोचत हई, लड़कवा के सोवाई दे तू धीरे से, उ नींद में दिखात मनइया, कह दे तू एक आखर ना, त उठाई लेत बैगवा। ठीक बा, ठीक बा। हे, एक काम करबा भैया, ई बैगिया तोहरे है। एकर लइ लेता कोरवा में ना, त हमसे अच्छे से तोहू बैठ जाबा, हमहू बैठ जा। ले, ले, भैया, कोरवा में ले, ले ले। भाई साहब। ये सीरियस है ये। हाँ। सरका, अब ओहर कोने चला जा। गदेलवा के सोवाई दे। सोवाओ धीरे। ले मोबाइल ये पकड़ा। अब बेटवा हमार यहीं सो जा। सीरियस है ये यार, बोल दो। तनी जगह दे भाई साहब, तनी हट जा। ए बेटवा हमार सोई गया, टंगियो फैलाए लेत हई हम। हाँ, आराम से मस्त तू सो। अरे मोरी माई। बगल होवा। तई सरक दे भैया। ए बगल होता काहे ना? या पूरा सीट देखा है, जब्बत कइली है। और का? ऐसे किया जाता है। सोवा, सोवा। सोवा, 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 भैया। फैल के सोवा। लड़कवा जिंद बाबा है। उठ ये बच्ची, ये उठ। सो जा, अरे माँ बेटा, सो जो, सो जो। ले, ये डर लागत हमें, टीटी उटी आए ता। कुछ ना, कह दे टिकट हमारी यही है। इनका टिकटवा मार छोड़ लेता ना। रुक, जब हैं देखे धीरे जेबवा में से निकाल ले। लेकिन नाम ओम तो मन होए ना। आपन नाम बताई दे, हमार नाम यही है। काम कर लिया जाए। बच्ची के हमरे जिंदा एक नींद मारी ले। तू तो हाथी है, सोइए लपटी रहे तू। बैठे के मनई जगह नाहीं पावत है, तू सोई ले, सोई ले करे हो। बेटवा सोवे के जगह ये नाहीं पावत, उठिए। सोई ले, सोई ले। तोहरे गब बनारस कैसे ताकत देखत है? ताके ना। माई ऐसे हाथी ऐसे गोड़ फैलाए दे बेटवा के ऊपर, तो बेटवा मर जाए, उठ जाए तुरंत ही। बनारस ताकत है। सोई जा, सोई जा बेटवा। आए टीटी फिटी अपन ही देखू, हम बाहर चला जा, बाहर बाथरूम में मिल पैसवा जा। दम देख ले। कहाँ बा पैसवा? तब ओका का उठाई दी है? तू उठ जो नहीं बैठाई दे। ना, अच्छा। टीटी आए कह दे, बिन करे संगे हम हई। अच्छा, अच्छा। माने हमें छोड़ दे। ए, कुछ खिए उतर मजा आता। तोहर जिभिये न हाथे के भर रहत, जब देखा तब कुछ खियौता न। खइन बिना पैदा भइल। लड़के लाइक तू बड़बड़ा। सोवत है लड़के लाइक। कैसे सोवत? अरे, लतवा से, अरे बाप रे। तनी रची के हमको जगह बाबू बैठी हो। कहाँ बैठबा? अरे, यहीं तक हटावा जगह बैठी हो। अरे। कि के बैठत नहीं? अरे भाई, कहाँ तू ही बैठ गया? हमार सीट बुक बा, जानत है, एसी करे है। जगह ना भाई, हमरा ई जितना ट्रेन एक डब्बा है, कुल हमरा ही है, यहीं जा। भगावा हो, इन्हें यार हटाउता ना, हमसे कुल बुक करे है ने। अरे चुप रह तू, तोहरा तो सीट ना हो, तू बैठा, कैसे बैठा रह गया? सीट ना है, ये जानत हन का, बुक करे है, कह देतन कुल। ना जानत हन तो चिल्ला के बताई दे तू कुल, कुल बताई दे। सोवे हम, हमें अड़सन होता है, मन अटकी भैया है। हो, हमरे मेहररुआ के पेटवा में ना लड़कियां हुई है बा, हम सोचत है तू वहीं बैठ जाता ना। ए, कितना लड़कियां हुई है बाबा, ये खनान के ले है। अरे बहकावत है, जइया उठ जाए। हाँ, हाँ, ठीक। भैया बैठ जाओ, बैठ जाओ। ठीक भैया, ठीक बा। ए, मस्त। मस्त तू फैल सोवा, हमहू सोवत है सारे के। अरे गजब ना, ट्रेन में कैसन हो? मोट खाती भैया हो। ऐसे मेहरारू के ऊपर सोए हम कहीं देखी। आई गोड़वारियाँ ऐसे सो जाता का है? उल्टा? हम नीचे बिछाइल तू सोवा। ला भैया, भलाई जमाना ही ना आइबा। हमरे सीटिया है, कहे लड़कियाँ। का बात, तोरो सीट नहीं न का? अरे भाई, का बताई, हमार सीटिया बा, देखत है मैडम कैसन फैलाई के सोई हैं। तो उठाई देना उनका। अरे का उठाई, लड़किया लाइक सोई हैं, का करे, नीचे बैठा है। तो भाई, इसे, इनका उतार दे, इसे बहुत मेहरारू आवत लड़किया लेके, मुसीबत बतावत हिन। तोहार टिकट आए ना, उतार दे इनका। पैसा तू दिया, ये दूसर को बैठा है, हम ही उठाई का? तो अब का हम उतारी, तो हाँ उतार दे, वो का कही? हम उठाई? उतार दे तो हाँ, का कही? उठा ओए, उठा, उठा, हमारे लोग सीट है, उठा, उठावा अपने मेहरारू को भाई साहब, हमको लोग बैठे का, उठावा। का यार, हे हो? हे। कर रे। अरे माई रे। दोर्रे नाई, हम है, सुनबू? अरे उठा, हमार लोग के सीट आवे, खाली करा भाई। उठा यार, बोलत हन इनकर सीट हउवे, आवा, टिकट फिकट लेहे नाई हउ, बैठ के लड़किया सोवावत हउ। ए, जुलिया कौरा नाई देहो। जुलिया कौरा नाई, सपना देखत है। उठा यार, इनकर टिकट हउ, चला बैठे भुईं। ट्रेने में हम तो घरे मस्त पूड़ी कचौड़ी खात रहे। पूड़ी कचौड़ी ना, बुलबरी खा लेबू भाई। उठावा, बैठे। उठावा, इनका सीट बा। खाली करा तू लोग। हाँ, खाली करते, खाली कर। अरे, एक लड़किया लाइके कहाँ जाई, तो ऐसे समझे जाई। इनका टिकट लेके आई हउ का, बैठी रहबू? आपन मांगत हन, छोड़ तब ले घटा। बिछावा भुईं, चला। चला, आवा। चल। हाँ, बिछावा। हमार लोग टिकट है भाई, आवा, यहीं भुईं सोवा। चला। लड़किया बच्चा उतरा। आधा ले ले, आधा हमें दे देंगे। दुई जने बाहर ना। हम दुई जने ही। ए, 10-5 रुपये दे दे। 51 न मन ही उठ रहा, अब नीचे बैठा। चला नीचे तुम लोग बैठा भाई। कहत रहे स्लीपर में बैठा, कूदी रही एसी में बैठा। ए, एसी में बैठ हवा लेते। चला। तो। ला बेटउआ के ले ले। उठावा बेटउआ के। बेचारा परेशान करे है। अब राजा। चाय पीजिए, चाय। ना लेबै तहार चाय, वैसे जीव बियान। चला बैठे है। चाय, चाय करे हैं। उनकर कौन गलती बाटे, तू उन्हें बिगड़ता हो कि न लेबै तोहार चाय? एक तो सीट ना मिली, ऊपर से कपारे पे चाय, चाय। उठा जल्दी, उठा। चला यार, बैठे। उठा जल्दी, हमका लोग बैठे का है। बिछौआ तब निचवा। बैठे ऐसे। ऐसे? देखा, ऐसे काम होते, उठाई दिए ना। अब का करी? तब मेहरारू बहुत नखरा बतावा तो एक नाते हम उतर गए। औरत है, बहुत नखरा बतावा देनी सब। का करी, हम नीचे बैठ नीचे बिछावा। हाँ, बैठे। बैठे। बेटउआ को हमरे नाई सोवे दे। तू यहीं बैठे पहले, तब अच्छा, ले बेटउआ के लई सो जो। ले आवा, ले आवा, ले ले बेटउआ उनके हो। जाए दे, हमारे बेटउआ के कोठी ना, हिलाओ। हे, हे, सीट मिला, बैठ जा। लाओ, लाओ, लाओ। चाय, चाय। चला भाई, सरका नीचे तन की। अरे भाई, हम बैठे देबा? अरे नहीं, सरका यार तू। अरे हमका यार, लेटे का है भाई, बैठे दे यार। नहीं, हमका लेटे का है यार। अरे बैठे देबा? हमरे वजह से तो आप बैठे पाई गया तू। अरे तो नहीं, मेहरारू बहन बहुत 420 होते नहीं, हटबे नहीं करती नून। जा नीचे जा, बैठे भैया। बैठे दे यार। अरे भाई, मेहरारू रही तो बरोबर सोवत रहे नीचे यार, बैठ के। जा भाई, नीचे बैठा। ले भाई, बैठे तू बस। भले अब नीचे बैठे, बड़ा आया। वैसे तोहार करतबई बा, बला हम बैठी रहे, त उतार दिहे है, ओकर बात सुन के। अब वो तोहे भूई कह देहन, अब यहीं लोटा, हम तो सीट पाई गई है, बैठे। आवा हो तोहू बैठे, यहीं तो भूई लोटा, अब भले परा रहा। तू बैठ जा, उठ के आ जा, उन्हीं बाजू बैठ जा। कहाँ ये जगह बा जे बैठ जाई? नहीं, आज जगह है, बैठ फूक देब जरा, जहीं वहीं रहाई। बैठा रहा, आपन सीट तो नाई दिहे ना, जा। अरे बाप रे, हमार नसीबिये खराब रे, मेहररुआ से कहा गुड़ खिलाए दे, वो नहीं खिलाए। तो हाय गाइस, कैसन लगा वीडियो, कमेंट करके बतावत जाया। और यात्री है हैं सब जने, और हमार सबका अचानक प्लान बना कि वीडियो बनाई अपने ही ओरी खान इलाहाबाद एक सब अपने जौनपुर का। तो कमेंट करके बतावा जाए कैसन लगा। सीट नहीं खवाई बेचारू के नीचे कह दे है, और हमार से वास्तव में टिकट नहीं रहा। और बहुत अपने ओरी के आदमी बहुत हेल्पफुल रहते हैं, हेल्प करें, हम सब आराम से घरे पहुँचत हई। हाँ। तो वीडियो अच्छी लगे हो, लाइक कमेंट शेयर करें, चैनल के सब्सक्राइब कर ले। मिलब नए वीडियो के साथ। बाकी हमार से कोशिश रही और अच्छा वीडियो बनावे के, लेकिन जितना हो पाए उतना करत गए। ट्रेन हिलत हुलत रहा। हाँ, और बाकी एनहु सबे एक्टिंग अच्छा करेन है। बस न हो, इतना तारीफ 50 रुपये में काफी बने। और कुछ बोले कोई बोल रहा है? सब जानत चाय पियत है, एस जिन पिए कोई हम दिखाई ना चाय पियत है। हाँ, तो मेरे बीवी को मालूम पड़ना चाहिए।